मेरू काका, गुड़ा लाई? गुड़ा ना है, जा घर में रखे ही छेना ले आवा। यार, पहिले बताए रहन, वही खाइ ली। जानत नाहीं कौन जात आटे आए, एकर लोटा में पानी देने लोटा खराब होइए, ई छोटी जात आटे। का रे, ते आज का समय पे हमरे हियाँ काम करे नाहीं आवत है ना? अरे मालिक, रोज तो आई समय पे यार, दुई ठे लड़कियां यहाँ खवावे पियावे के परत है। घड़ी देखा 10 बजत बाटे, अबहिन की आवत आ काम करे आए? कब एका साफ करबे, कब ये मेड़ी बनबे आए? बांध दे मालिक, ज्यादा देर न लागे। चल पहले एका बांध, बांध एका मेड़ी और काम कर बढ़िया से। हमरे आवत ले पूरा बंध गया रहा है। ठीक बा मालिक। हाँ, करे का हम जात यहाँ। जा मालिक। बाबू हमका स्कूले में से भगाए देन। का करे भगाए देन बेटवा? स्कूले फीस ना जमा है। आज तो कमोए लागा है बेटवा, अब 2-3 दिन में तो जमा कर दे। आज भगा देन तो 3 दिन में जमा करिए। 3 दिन में ना, कल जमा कर दे बेटवा। हाँ, ना जमा करबो तो मुख ले भराना करे के पड़े। पढ़बे लिखबे तो फीसिये जमा करबे। हम पढ़ी थे ता। बेटवा, ना पढ़बे लिखबे तो अपने सब छोटी जात है, इहे करे के पड़े। हाँ, तब कहते फीसिये जमा कर दे। जमा कर देब, कल जमा कर देब। ठीक है। अगर मालिक दे दिए जमा कर देब। ठीक है। चला ठीक बा बेटवा, जा। का बे, 10 बजे उबो करे, ऊपर से कामो ना करते एको आए, ई के आटे? ये माँ बेटवा है मालिक। ई का करे हियाँ आए बाटे? तोका जितना काम करे कह रहे, अबे एको काम ना पूरा भवा, देख पहले कितना भवा। अबे साले। अरे मालिक, की फीस मांगत रहन। केस फीस? फीस उस ना मिले, ना पढ़ लिख ले तो हमरे हियाँ काम करे ना आए। अरे मालिक, पैसो दे दे, पढ़ाई लिखाई दी अपने बेटौना का। चुपचाप काम करा, तू इंस्पायर होबे तो ई काम करे हमरे हियाँ आए के। ता परंपरा इसी लाग रहे, सात पीढ़ी हमरे हियाँ काम करे, जान ला। तू सब छोट जाता है, ये करबे हमरे हियाँ आए के, एका जान ला। अच्छा मालिक। हाँ, हमार काम कर, अते भाग, पढ़ लिख ना जा, भाग हियाँ से। आज चलते ही मंथरा भौजी से मजा लेबे, आज लागता भैया यहाँ ना आए घरा। का हो भौजी के सेल्फी उल्फी लेती है बड़ी? अरे का करी भैया, सेल्फी तो ले। काहे सेल्फी लेती है? आवा हमरे साथे सेल्फी ले, तोका दिखाई माँ कैमरा, ई कौन लोकल कैमरा सेल्फी लेती है? और देखे। अरे भैया, ता कैमरा ठीक ना बा, हमार कैमरा देखा था, हाँ? अरे पहले देखबू तो। हाँ, अच्छा तो है कैमरा। अब देखा, एका कहते हैं कैमरा, देख ले। अब ई 30,000 के फोन है मैं। एका 40,000 के आई। वो लोकल है, भैया से नवा ले थे दूसरे तोरे ताई। भैया। अच्छा, ये बतावा, जोन तोका बताए रहे एक ही कमवा करे, तोका करू ना क्या? अब का करी भैया, ता भैया जोन है ना, हाँ। वो नहीं कहेन, कहन करा रहा ना कहूँ का। अरे, दीदी का कह रहे नंबर दे दो अपने। हमारे बियाह हुआ हो जाए, भगवती। भगवती गाड़े, दीदी बियाह नहीं है। चला, अभी जा, अभी जब आया तो हो जाए। का बाबू भाई, अब की परदेस चला जाबे फिर? चला जा फिर। नाही, जाब ना बगैर नंबर देहे। कहो, कहाँ से आया तू सब आए? भाई। केकरे घरे काटई? बिना हमरे इजाजत से कैसे हमरे घरे में हले सी? ई कनी कौने हम बतावा ता कलुआ भलुआ के लड़के आई थी साइड से ही। यार भौजी ऐसे ना बोला करा, बता दो सीधे, मैं दीदी के नंबर मांगत रहन है। हमारी दीदी नंबर मांगत रहन तबे। इनका बहुत मारी अगर तो कुछ बोले। एक काम करा, फट दिना ए पर से उतरा, उठ, उठ, ते कैसे ऐसे कैसे उठ जाए? बैठा यार भौजी तू। कैसे पूछ के आए थे हम? अरे, उठ। तो के है? उठ। ते हमारे भौजी कैसे कर दे? हट। ए भैया, भैया, लड़ाई ना कर। हाँ। करे हमरे मेहरारू हमन का भगावत है ते, हाँ? नहीं तो कर भी काम आए। कुछ करम ना भैया, गोड़े हाथ है जोड़ ले। हाँ, तो ऐसे जोड़ा करा, देख लो, हाँ। काहे से नहीं कितनी बड़ी औकात की हम आई हैं। तू इनका कैसे पूछ के बुलाओ? काहे अपने बहन के नंबर देत रहे थे इनका? हम कुछ करत ना रही, बैठ के आराम से सेल्फी खींचत रहे, ना कहत हैं, अपने दीदी के नंबर दे बाबू ना है। सेल्फी खींचत या है बहरे बैठ के। ता इज्जत जहाँ तक बा, तू घरे के अंदर रहू, घरे के बहरे निकल गऊ, गोड़ हाथ काट के भेज दे तोरे नैहरे हम। जान ले, बहुत खतरनाक मन से भी वही है। ये कुछ कह ना पाई है, परेशान ना हुआ। तू जा पहले अंदर। गए का एक तमाचा मारी, वो मुँह दे पैंटे में। देखत क्या हम खेते में चार ठे मनई लगाए ही, मेड़ बांधे भी ना, और तू देखत है यहाँ सेल्फी खींचत क्या दूसरे के लाइक आए? हाँ, है ना, हमारे साथे खुद आए सेल्फी खिंचावत रहे ने। तू बड़े घरे कहू, ता इज्जत बाटे घरे के अंदर, बहरे ना आए। तू चली जाबू चना क साग खोटे या बथुई नोचे। जान ला, जा पहले घरे के अंदर जा। अते भाग भी हियाँ से भाग। ई भिखरिया के बात मानती है? जा यार भौजी। ए, भिखारी ना बोले। भिखरिया के बात तू मानती है? अरे, तुम्हारा पड़ोसी तबे ना बोल। पड़ोसी ना, एक तमाचा मारा ससुर, बक भिखारी सारे, बक भिखारी सारे। ओका पठाई दी ना, अबे तक तू हियाँ खड़ी है, हाँ? अरे, ऐसी गलती ना करो, बाप से गलती ना, ना, भाग, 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 जल्दी भाग, जल्दी भाग, भाग जल्दी। ससुरी खमा देखत है, कमाए कमाए हम काम करवावत है, ये ससुरी का हियाँ देखत है, सेल्फी लेत यहाँ है। भाग यहाँ से। इतना थक गए, मालिक पनियो ना लावत हैं। का करी, अब कराइन के परे। बाबू, फिसिया ना जमा का, समोसवा त खवाए दे एक ही। देखा ता कैसो कैसो कई के दुई ठी रोटी बनावत ही। बाबू, तू दो रोटी की बात करता, घर चार रोटी बनी है। तो दो रोटी खा जुगाड़ कहत है, इसके ना कहत है चार रोटी बनी है। अच्छा, हम सोचे कहता दो रोटी घर बनी है। हाँ, खा जुगाड़ करता है, उ तो हइये बा, चार रोटी बनी नहीं है, दुई ठी हम खाब, दुई ठी तू। आ समोसा खउबा ना? ना ए, समोसा ना खा पाउबे, अबे ता फीसो जमा करे का है। ठीक है, रोज नाटक करत है बस। लो बात आई है। ए बे, ये कुल मिला के हमारा काम करबे कि नाहीं? करबे मालिक, करबे। कब करबे? कै दिन में पूरा करबे? तू अपने आप को बहुत बड़ा ऊ समझता है का? नाहीं, काम करे हमरे से, काम करा है? नाहीं मालिक, करत ही। ते बे लौंडे अपने बेटवा के बोला बोला ना, मारे मार काम भंग करे है पूरा सारे। अरे मालिक, ई समोसा खाए के जिद करत रहन है। समोसा नाहीं, अबे सब खाबे। दू ठे रोटी पावत है, उहे खाए ले बस सीधा साधा। वो ऊपर से हमसे हमका बतौतो है, दुनिया भर कबोधा ना है। हाँ मालिक, एक सुबराइन से आए है, इतना मेड़ी बांधे मालिक। जोन बांधे वो जल्दी बांध, बांध के काम खतम कर, आजे काम खतम करे का, तो का जान ले एकदम। हाँ मालिक। कहा यार भाई करा, के सनन के तकलीफ ना समझत आती। तू बहुत ज्यादा समाज सेवी न बना है हियाँ, हैं? तू भाग ले, अब तू का करे बीचे में आवत है हियाँ? इन्हन हमरे काम करता, चाहे जोन करे, हैं? भैया देखत हा, सुबराइन से काम करता ही, अबे तक पानी ना दे हैं मालिक। कहो यार, पनियो ना पिया है इनका। हम पानी दी या न दी, तू के होत है इनका पूछे वाला पानी है? अबे साले। अरे यार, गरीब के सेवा न करबे, तो तहे कैसे सेवा करनी है, से तहे कैसे तकलीफ देनी है? बहुत ज्यादा तकलीफ समझे वाला हुआ, तो तोहे न इनके संगती कमो कही दे हमारे। हमका का चिल्लात हा तू? अरे मालिक, रहा दे लड़क, हम कमवा करत ही। हम लड़त ना है ना, हम समझावत है जो तोहरे तरफ से आया बोले खाती। फट दिना काम कई के आवा, हम जाती घरे। ठीक बा मालिक। अबे तक ते गए ना, बहुत ज्यादा समाज सेवी ने बनते। भाग, भाग, भाग। और ते काम कर, हम जाते ही आए। हाँ मालिक। इतना देर से काम करत करत थक गए। चली घरे से मालिक से मांग ली, पानी पी ली। मलकिन, ए मलकिन, पियास लाग बा, पानी दे दे। ला मेलू काका। अरे जैसे पिया ना लागत है, पूरा पानिये पी डरबे। अरे मलकिन, बहुत तेज पियास लाग रहन, सुबेरे से काम करत ही। अच्छा पिया जल्दी से। मेलू काका गुड़ा लाई? गुड़ा ना है, जा घर में रखे ही छेना ले आवा। तो पहले बताए रहन, वही खा ली। जानत ना नहीं कौन जात आटे आए, एक लोटा में पानी देने लोटा खराब होई है, ये छोटी जात आटे। इतनी छोटी? इतनी छोटी है, मतलब इतनी छोटी है, छोटी जात है आई, एका पानी लोटा में ना जा, जा वहीं प्लास्टिक के रखे ही, ओमस लाग दे पानी, लोटो खराब हो गया हमारे पूरा ही। मेलू काका पिए है? हाँ, पिए ही। बाहर लोटा, धर एका, पानी एक तोका ना पिए गा। सारे छोटी जात है, हमरे खिया गया पानी पिया है, वहीं काम करे का, वहीं लाग दीत पानी तोका। अरे मालिक, बहुत तेज पियास लाग रहा। बहुत तेज लागो, चाहे जोर लागो, तार गिलास अलग रहा है, हाँ, वहीं पानी पिया। ठीक बा मालिक, न देबे त न पियब। न देबे न पियब चल जाए, लेकिन पानी तोका न देबे हम। कैसे पूछ के तू आ गया यार पनिया पिए? मालिक, बहुत तेज पियास लाग रही है, हम कहे मांग ली मलकाइन से। कैसे पूछ के तेका पनिया दे आए, बिना हमसे पूछे आए? अरे यार, कहे हमरे पियास लागा है, उन कहे, हम कहे, के कैसे कहता था पर, तबे हम दे ना दे इतना इनका। जा पहले तो भाग, काम वानी कर मत जा, जा घर के अंदर जा, जा। अब तू चला जा, काम करा, पानी वानी हम लेकर आओ, तू जा, जा काम कर, भाग। ठीक बा मालिक। अरे यार, घरे के अंदर घुस जा, पानी पानी। अरे सीधे चला आवत है, ला मंथरी भौजी ला फोन लगा ली, भैया हैं कि ना घर। कौन है रे? अरे फोनवा के? हेलो। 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 भौजी। हाँ। भैया हैं घरा? नहीं, भैया तो ना बाटे। तो आई घरा? अरे का करे भैया? अरे वैसे घूमे आई। कहाँ बाटे? जौन भैया छेनवा लाए रहे ससुररिये से, उहे खवाए देबो बस एकदम। छेनवा ना लाई। अरे लाए, हम जानते, भैया बता रहे हैं हमका। आवा फिर। आवत है। आवा। का हो भौजी? हाँ भैया। छेनवा उहे खवाए दे तू जौन कहत रहे। का भैया वैसे झूठ बोलत रहे, हम तो अरे परिया दिए भैया ना बा। चला छोड़ा, छेनवा के मारे गोली हम जानते घुन खाई ले हैं सारे, जौन घर में रहत हैं, चौरन परा रहत हैं ना, वो खाई ले होए। का जानो नहीं ना खाए ले हुइहैं। सिड़वा तू पी लो। छेनवा भैया खाए ले हैं। ओकरे बाद जौन कह रहे अपने दीदी के नंबरवा दे, उहे दे दे। वाह, तू नंबरवा पीछे पड़ा रहत है। का करी? भौजी इतना कमो करा दे। का रे, ते फिन आइ गे हियाँ? आए ना आए। का करे आ रहे हैं हियाँ? अरे वैसे चला रहे हैं, भौजी पूछा, भौजी इनका बतावा, आलू फरुआ मांगे आ रहे कि ना, जौन चढ़ावा फरुआ मांगे आ रहे हैं। फरुआ तो हम हुआँ कामे दे का आई, हियाँ कैसे आ रहनी? अरे भागत है रे, कहाँ भागत है रे, हाँ? कहाँ भागत है? हाँ? हाँ? एक तो साला काम से परेशान है, काम ना होत बा, एक तो सारे अपने मेहरारू से परेशान है, एक ही सार बहल्ला आया है, हमेशा वहीं घेरे बा सार। कुछ समझ में ना आवत बा, काव करी, साला बहुत परेशान है। ए, हियाँ आवा। का बा, बतावा? मारे यार, तू हमार जियत दुश्वार करे है, बहुत परेशान करे है हमका। का करे है हम? कहाँ कहाँ बहल्ला बोला लीनी है ओका, हाँ? हम बोलाए ना, वो खुद आइसे। खुद आइसे? हाँ। कुआं प्यासा के लगे जात है कि प्यासा कुआं के लगे आवत, बतावा हमका। अब इतना तो ना जाने, लेकिन वो हमरे लगा पहिले ना आइसे। वो खुदे आइस ना? हाँ, हमहू ये कहत है, हम इनका पढ़ावत यहाँ, खुदे आइस, हाँ? बैठ गया चुपचाप हियाँ। हमका ही बतावा, अब केउ आए घरे में? ना। ना आए ना? चला ठीक बा, बहुत टेंशन में है। मालिक, तहा कमो कइ दे, हमरे बेटवा के बुखार बा, पैसा दइ दे। का हमरे लगा पैसा पैदा होत बा का, तोका पैसा दइ दिया है? अरे मालिक, उतना काम करवाया, कुछ तो दइ दे। बेटवा तहार बीमार बा, हमार नाय। अब जाओ कोई इलाज करावा, हमरे पास पैसा नाय ना, जब पूरा काम हो जाए तबे पैसा देब। अरे मालिक, दइ दे। भाई, यहाँ पहले पैसा ना मिल जा। अरे मालिक। केस मालिक बे, एको काम करे आए ते खेते में आए? अरे मालिक, पूरा मेड़ी तो बांध दे। ए, 200 दइ देते हैं। तू वही ओर चली जा। कहाँ बा पैसा जौन दइ दी? पैसा वैसा ना मिले तो जा, पहले भाग यहाँ से जा। अरे मालिक, बुखार बहुत तेज है बेटौना के। अरे बुखार आत का करी, बुखार है, हाँ? पैसा वैसा लेकिन हम ना देब। चला मेलू काका, कल आए, कल हम दइ देब। तू दे देबू पैसवा? तोका के दे पैसा जौन दे देबू इनका? हम दइ देब ना, इतना हम कर्जा खा रहे, हम दइ देब। कर्जा तू खाए हैं सबके, हैं? हाँ। मालकिन, दइ देबू तू? हाँ, दइ देब। चला ठीक बा, फिर दइ देबू तू। हाँ, जा। जा, पैसा वैसा ना मिले, भाग। का बा बाबू, पैसवा ना मिला? अरे बेटवा, गरीबी के बिना पैसा ना मिला। अब रहा है, अब देइहे ना मालिक। अरे बेटवा, पैसा ना मिला, गरीबी के बिना इलाज ना हो पाए बेटवा, जाने। चला ठीक है बाबू, गरीब का इलाज होत है। हाँ बेटवा, कहाँ गरीबे के इलाज होत है। हम लोग गरीबी की वीडियो बनाए हैं साहब, लाइक करें। लाइक करें और शेयर करें और ज़्यादातर कमेंट करें प्लीज भाई लोग।